ससुरारी का है, बटतई है, बटतई। हाँ, बस। हाँ, पलटवा ले लई, हम ले ले हई। बतावा, ई हमार पतोह है कि पतोह है, एक है नहीं पतोह है। इनके शर्म नाहीं लगत है कि हम सुतल हई ना, 12 बज गल, हमने अपने समय पर 4 बजे भोरे में उठ जात रहली। 1 1 किलो हमने बोला, 2-2, 3-3 किलो गेहूं पीसी, आटा पीसी। एन माई, जेतना इन लोग के ना सुकुवारी बस खाली छौले हउआ, जंगरे में आग लग जाला। खाए बदे ना आठ रोटी खइया, आ करा बदे जांगर जर गला, सुलुक गला। हमने अपने समय पर 4 बजे भोरे में बुढ़िया जगा दे कि 4 बजे भोरे में उठ जा, बाहर भीतर के हमने जाई केहू ना देखा। इनके लोग के तो जैसे जनात है कि 12 जब तक न बजी, कपारे पर घाम न आई, तब तक ये लोग सूत के न उठिए। रतिया भर पता नहीं कौन मोबाइल लेके कुल अंगुरियावल करनी, भगवान है ना, न मोबाइल चलावत है। हमने के मोबाइल ना आई रहल कि हम मोबाइल चलाई। तो हमार दिमाग खराब हो गल पतोहू से। जब से बियाह के लेके अइली, कबो ढंग के एक रोटी बना के ना देले। तो जब तक शादी बहुत सपना सजौले रहे, पतोह आई तो रोटी बना के देई, पतोह आई तो गोड़ दबाई, पतोह आई तो बार बानी, पतोह चूड़ी के भौरा लिया के हम दे दे। एक बेटवा, एक पतोह, अगर आज दू ठे रहल होता न, त कम से कम ई ना सुनत त ऊ त सुनत। इनके बहुत आशा भरोसे लेके आले कि चलाओ हमार एक पतोह बाटे, आई हम हाथे पर ले ले रही, ओके हम बिटिया मानब, त ऊ हम माई मानी। ई माई नहीं, सासो से बेकार हमके मानत है, नानी नहीं त। कबो सुख का रोटी हम लगत हमरे नसीब में लिखला ना का दो, जिंदगी भर दुखा हम लिखल बा। देखा, ई बुढ़वा फुकौना जब देखा तब घूमल करी, एकर त औरो ना फरियाला। हमार बिटिया बा, इहो बन रोजे मातिर घूमल है, ओकर जंगरे में आग लगल है। इहो लगत है एकर जंगरे में सुलगा फुट गल है। ई जंगरैती ना हुए, एक जंगर चोट्टी न हुए। जाई ना ससुरे ना त ना हमरे तरह सास मिली। ए माई ना, इनके त हमरे तरह मिल गइले सास, हम जैसे रगड़त हइला संझा सबेरे ना, ना तहाँ सास मिली तो बना के खियाई। खइबू ना कि तू भबाता रह जेबू। मनबड़ू हमार बिटिया वो हो गइले एकदम से। भैया, जब से भौजाई आई ना, तही बर्तन सर्तन माजत रहे, वो छोड़ देले, तान देले कि चला पतोह आई ना करा। एकदम उबियाई देले इन हमार कुल। जैसे बिटिया वैसे पतोह, वैसे हमार बुढ़वा, एक बुढ़वा के फूकले से का जानी कहाँ दिन भर घूमल कराला जब देखा तब। प्रीतिया, ए प्रीतिया, मर गइल वहू, मर गइल सारी, तब्बो हमार जान बच जाए। आवत ही माई। 25,000 रुपया पैसा हमार रोगहिया से, यो रोगहिया एकदम पैदा भइल ह। एक फूकल बुढ़वा के ना, जैसे रोगा हो, तो बिटिया पिटवा रोगा। का बड़बड़ात हऊ? का बड़बड़ाई ना? हाँ? का उबियौले हई? का दिन में घूमल कराला? ओकर दशा देखू है। तो का करी, रात भर दिन में मोबाइल चलाए, का दशा ओकर देखी? ओकरे बुखार भा बाटे, जलात बाटे है। ओकरा टीबी भा, ओकर जंगरे में आग लगल ह। अपने से का ई बतावा, रात भर जागी, रात भर मोबाइल खोदियाई, तो ई कहाँ से ठीक रही? करे प्रीतिया? नहीं बाबू। नहीं बाबू, तहु ना बउआ के तरह होबू। वहीं खटिया पोलरी रही है, कहरत रही माल, ऐसे ओढ़ कोलरी रही। हम काम करके आवत है, देखत ही, वो हाफत बाटे, ओकरे थोर के बुखार बा। तो थोर का बुखार चाहे ढेर का बुखार, जाके दवाई दवा देना, तो बिटिया बेटवा ना का हम अकेला पैदा के ले। अरे का? कवन माई एहू कर हाल चाल ले तो अच्छे बतावा। अब एका खाना पीने खाए के दवाई खाए, चाहे जाते दवाई दवाई, तो बतावा कब पिसौबू, कब बनौबू, कब खाए उ, तब कब दवाई खाए? ई बताओ पहिले, हम बना के देई त सब खाई, उ सुतल हुआ जाके ओसे पूछा ना। जा। अरे, अकेले बेटवा, अकेले पतोह कहत रहे, "चला हमार बहुत हन, हाँ? ओकर रानी बने के रखे, हुन कपारे पे चढ़ाए उतरे वो।" तू चढ़ौला, पहिले तो ही कहला ना, "अबही नान्ही बारी तू करा, अबही ओसे मत करवावा।" तो अब वो है, वो फायदा उठा ले ले। फायदा उठावा ताही तो बिटिया तो मर जाए। बतावा, कर दवाई दे, दवा देखत हऊ, आ कितना कांपत है। तो जाके दवाई दवा दे ना। दवाई दवाई दे। अभी बतावा तू, गोहूँ काले कर बताए तू, अगर बने तू पिसाई के होते, बतावा, गोहूँ में आग लेके कुआं खोदे चली हो तू। तो का करी, सीमा हमारी तो हूँ, करी? अब पगली ओकर कह जा सकते तई। का हम करी, तू जा कह दा। हाँ, हम जाए ससुर के जगह, तू ना जा सकते। काहे हम जाई? हम जाई मार बतावा। खाए, तो अकेला मार खाई, तो मार खाए। खा। ई कहे न बुढ़िया बुढ़वा जीव के काल जब बोले पथरा दे मार, कोठवा पर से गिरी मिलार, गिरते मार कोरावे लिया, राम करे तोर नाते होई हर गंगा, हर हर गंगा। अरे तू ना, पता नहीं कौन पोथी पत्रा पढ़ल, हमरा समझही में ना पोथी आवाला। पत्रा ए पढ़त है। बाबू, हमके ठंडा लगत हो। हाँ, ठंडा लगत बे। ठंडा लगत है। दवाइया लियावे चला। दवाइया कैसे लियाए बे? देखत हूँ महाभारत होत बे, कहीं सोई जाई। माई के तो यह हाल ना है। अभी रामायण होई। रामायण होए, ओकरे बाद हम कहत है, चाहे खाना वाना बनब कुछ। खाना ना बनल, कहाँ से देई? जा जगा दा, जा तार पतो ना हा, हे हमरा पतो भगवान। हा। खाना ना बने तो कैसे बिटिया दवाइये खाए, राम बिना खानवा खाए, मर जाए बड़ी मोट टाट पे हो। तो का करी, हिलाई छोप देई, हाँ? मोटे हो जाए। जगाव तनी। हम ना ऐसन करा, जौन उर्दिया रतिया के भे रहू ना, हाँ। ओकर रिक्वेस्ट है, बरा ओरा कुल बनाई आवा, हम जाते बिटिया के पहले दवाई लिया, चला जानू? ठीक है, जा हम बनौले नहीं तो मर जाए। माई, हमके रोटी भुजिया। हाँ, तोके रोटी भुजिया बना देब जो। करैले के भुजिया खाए। बिना दाली भात के तोर पेटवा ना भरी। तोके तो चाही मोटका कोटा का चावल, आ चाही तोके उ चना के दाल का दाल, तो ऐसे बड़ी जो बना देब जो। सीमा, ई बतावा, माई बाप ऐसन, अभी के का पर गई? का जानी के के पर गई? का जानी? परछाई पड़ गई तोरे बहिनिया का। बहिनिया के पर गई, बहिनिया करिया का ना, यही के पड़ गई। बहिनी, हमरे समझे में ना आवत बाटे है। अच्छा, एका तोहे बताए सका, तू बताओ पहले। हमहीं का बता सकीला, ये बात चला दवैया के हो। अरे, पहले जवन हो तो का हो देतू, पूर हो देतू बहिनी। हाँ, इतना बेर बर्दाश्त के हो, लड़ी रहू, कांपत रहू, ना मरी वो भाई के मरी जात हू तू। तब का, तोके देख लिए तब मर जाई, तब जल्दी चला दवैया के। द पैसे जा लिया कुछ ते। कमा के देले है, जिंदगी भर त पिए, जितना कमैला उतना पियला, उतना उड़ौला। सच, तू जो सच समझ के बैठी। केतना देला फुकौलू, तोरे कमाई में आग लगल, हमसे बहस मत कर। कहाँ पावत है तब तक? दूसर भतार के लिए करबा? के कहली? का माई, तोहू का का बोले ऐसे पूछत हन त का सियान बिटिया बैठी बाटे है। तो सियान बिटिया के सामने का तू बोलत है? का बोलत है? हाँ, समझ तोही बता सकलू के कर है, इहो कुल बोल जाला। ई ना है, हम कहत है कि हमने कैसन है, कैसन होई गई। तो पाँचों अंगुरिया बराबर ह? हाँ? पाँचों अंगुरिया बराबर ह? हाँ, यह सही कहा। तो करे बिट्टी तो तहर माई बाप गोरन, तू काहे करिया हो गल ला? ए, करिया सबका नसीब में नाई बाटे, समझू? अच्छा, तोहर नसीब बा करिया ना? राम, कृष्ण, गांधी, गौतम, ई सब जौन बाटे हैं, भगवान उगवान कुल करिया ही रहे हैं। हाँ, तो हो सकल है कैसे तो। ए बाबू, बहुत कथा पड़ेला, चला, बुखार आले, ठंडा लगे, लेके जाइए कि ना अपने बाबू के, जाओ। झगड़वा करत बाड़ा जे तक। ए, पैसे ले हे कुछ? हम पैसा वैसा ना। टटिया में खोसल है, 200 रुपया ले ले। जा तही ले ले, एक कारण सुनबू, काहे करिया होइ जेबी, हाँ, बताओ। काहे कमजोर होइ जेबी, फिर ऐसे कि नहीं? हाँ, हाँ। तो हम गुस्सा में लाल रहू। हाँ। हम गुस्सा में लाल सोलगत रहे। हाँ। और वही में ई करिया होइ के देखत है, नान होइ के एकदम चाहिए। अच्छा, मतलब ओमे झौस गई। झौस गई। खुजा गई। हाँ। चला ठीक है, चली, कुछ समझू? जा, जा। ब्रेन ना, कंप्यूटर है का भाई? अब वही भी तो तू लोगन एकदम गरमा लाला हुआ जब भुजाए बदे। हमके यही तरह भूजत हुआ जा, बाहरे निकल गेली तब बोले कि चला जल्दी। चल, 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 चल। अब तै जिंदगी भर हमें लगत बिटिया भुजाबे करबे का। और का? पैसो बाबू? हाँ, ओए टटिया में खोसले हई। अच्छा, बरा उरा बनाए रहे कोचो कोचो। अरे जो बुढ़वा फुकौना बनौले रे भाई, खा ले जिंदगी भर का चार हाथ के जीभ लेके बैठल है। बुढ़ाई गइलन, जीभ नाई इनका कम होत हउ। ऐसे बियाह करके आले तब वो रोज इन्हें किसिम किसिम चाहत रहल, इनके बनाई खिया में हम परेशान रही। फुकौना, इनके जिंदगी भर इनका लारा टपकत हउए। चली देखी, इन माई सुतल है ना, त इन्हें जगाई के चला बना दे कि ये का करनी, नानी हमार। केतना तेज जड़ात, ठंडा भी लगत है। बताओ, हवा खर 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 बहत हउए। एक जने हउए सबेरे गयल हउए, हाँ, आलू के मेड़ी चढ़ावे, इनकर पता ना हौ। बुढ़ियो ना लौकत, ना बुढ़ऊ लौकत हउए। केहू त ना लौकत है, हवा चलत, एक गाना गाई बैठ के आराम से, खाना पीना आराम से बनी। दाजा रेसी अब होबे करी, बहुत साल भर बनाए खियौली है, ओकर ई फायदा उठाए ला। अबहिन करे रहेन, बूढ़ा करे लायक कोई ना सकत हिन, हैं? हाँ, एक गाना गाए। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम, बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम। सास सोवे बहरा, ससुर सोवे बहरा, सास सोवे बहरा, ससुर सोवे बहरा। अरे छोटका देवरवा के पहरा हो रतिया सोई गए बालम। बहे पुरवैया के लहरा हो रतिया सोई गए बालम। कितना मस्त लगत है, जैसे मालूम कि अगर केहू रहत ना ने, बड़ा आजाद के जिंदगी रहत, लेकिन ई बुढ़िया जवन कर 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 हमेशा बर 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 टर टर करल करी, जैसे हमार खटाह रख दी। देखी माई कहाँ गईनी, लौकत ना है। आवत हिय का? सुतला होइया हमार माई। हे, ए दुल्हन, उठ, उठ, तनी बैठ, उठ। करे जब देखा तब तोरे नींदे लगल है, तोरे कोपा उठल है। हे अम्मा, फालतू जिन बोल, जब तबियत खराब। कहियो तो था सही रहो, जब से तोके बियाह के लेके अइली। अरे कबो तो कभी एक रोटी बना के देहले होती। आ! छी, सर्दी जुकाम बुखार हो। तो अरे कुछ ना बोला, तू नौटंकी बंद कर, हाथ दे दाल देख ले। का अम्मा, ज्यादा मत बोलू, समझलू? कैसे नौटंकी? तोहार पीरा तो तोहरे पीरा हा, दूसरे के बकवास हा। पीरा तोरे है, लाली लिपस्टिक लगावे दे नाही। आ सज बज के ये दुआरे कौनो भतारे के देखावत हो, दुआरे सूत के। सबका पता घरे में सुतल ही, दुआरे सुतल हूँ, लहरा लेत हूँ। लहरा ना लेत है, अरे लिपस्टिक हमसे ज्यादा तोही फिटफाट लगत हऊ। हमार बुढ़वा जियत ना लगाई। अच्छा, हमार मर गल का बतियावत हुए? पतोहू तो पतोहू मत रहा, ज्यादा मत लिपस्टिक लगावल करा, सास के लगावल देवल कइली, ठीक है? अइहन का मरवाओ इन भाई के? का? कुछ ना। जाके चुप मार के दाल उल भेवल बना ल। का बनावे खा? बड़ा बनावे के, गोइठा बनावे के, कचौड़ी बनावे के? हम ना बनाइब, ठीक है? जाए के वहीं हमार हाथ तुहे दाल पीसे वाली लगत है, मिक्सर में जाए के हम दाल पीसत रहली। तोरे घरे वो ना है तो हम ना पीसब, समझ गए? का करे अइलू? हवेली देख के का करे लेके अइलू है, हम पूछत हई? का करे लेके अइलू है? तहार माई तहार भौजी के हमार बिटिया कुल करला, ओकरा कुल आवला। इहाँ उधर में तोरे जंगल में आग लग गल, घुन लग गल। अच्छा, घुन लग गल बड़ी तेज। तहार माई ये सिखौले है। हमारे माई जाए जिन अम्मा, कहा थी। हमार माई बतौले रही, बिटिया, अगर तोरे सर्दी जुकाम बुखार है, चादर तान के सूत जाए। हाँ, ये तार माई सिखौले, ये तार माई संस्कार देले कि जाए सास ननद के, ससुर के, सबके दबा के रखा, बना के अब तो करे लायक हऊ, जाके रिकवच बनाए, आजे मना ना करत माने, कह ले तू कहा। कहिया जब से इलू कहियो बना के देले हो? नहीं। देले कहियो, बताओ कि इदी तू के बना के दी, खियौले बुढ़िया। कबो बिटिया करवावे लू, तार दुलरवा बिटिया सब कर फेंकल है। बिटिया हमार कौआ खाए भर के मांस ना त का करी? त का उ करे लायक ह? ओकरे केतना जनवा ह? ओकरे लोला गसकावे लायक है। जब से बियाह के अइलू तो तब से उ कैसे रहल, आज कैसन हो गइल? अच्छा, मालूम देत, हम खाना ना देत रहली है। दिन भर रात दिन बतियावत रहे नहीं, के जाना कुछ भयल होए उनके तब। कैसे उ बतियावला? आज तक ओकरे लगे मोबाइल है ना, हमार हेत्ती के मोबाइल है, वही से का बतियाई? अपने भाईवा के मोबाइल लेकर रहती, हमके सहेली से बतावे, बतिया पता सहेली रहला के सहेला। ओकर भाई इतना हरामी है ना कि काट नहीं। जौने दिन देख ली उल्टा सीधा, इतना सोच ले। वही रिकवच कचौड़ी बनाए ना, वहाँ खइबू तू, हम बना के देते? काहे ना खाब? का दहेज लेके आइलू का हमके? नहीं, ना लेके आइलू, उतना लेके तोरे का रहा है, बतियावत बहुत ज्यादा। एक खटिया लेके आ गइलू, खटिया लेके एक दू ठो कुर्सी लेके आ गइलू, और का मार लेके आ तोरे का रहा है? हम पूछा तोरे का रहा है? देवर मर गया, देवर एक हिस्सा लेके हड़पा तू का हो तोहरे? देवरा के हिस्सा ले ली, चाहे जौन देवरा के उतना कैली, तब देवरा के हिस्सा ले लेला। तब बेचारा कैसन कह देलू, पागल बन के घूमत, ओकर बियाह ना कैलू, हके हिस्सा के नाते। गजब बाऊ तू के ई कुल कहले से, उ पागल बचपना से रहल। पागल ला तू बनौलू, काहे क्यों कही? तोहर देखई में लगल जैसे तू लोला रहू ना, जैसे तार माई लोला रहे, वैसे तोहू लोला। काहे हमारे माई दौड़ दौड़ पहुंचत हुआ? माई के बिटिया पड़े नहीं, हमरो बिटिया काहे ना तोरा बिटिया तोहे पड़ल है गए, तोहे पड़ल है, तब तो खाली बोले ले, करतब एक पैसा के ना हो। हमार बिटिया बोलबा ना करला, जो नहीं, जितना बोला था ना, उतना अगर हमार बिटिया बोले तो जबान पकड़ के खींच ले। बिटिया गूंग है, सती सावित्री है, कहाँ बोले ले? उ तो तोर समनवा सती। बस जमाना चलत बा, कायदा कचर कचर कायदा करा के ना, बस ये तू करबा करू। भूजल एकर रिकवच खाए के मन कहले से, बतावा। तोहरे बुढ़वा का। बुढ़वा के रिकवच खाए के मन का, तोर करेजा खा ले बुढ़वा, हमसे का कहत हुआ के? बताई, हमार करेजवा छोड़ का, तोर करेजवा एकदम बड़ियार का, हमार खइया भर जाए। हमार खइया ना खाते हवा जल्दी सूरज घाट चल जाएंगे, समझलू? कैसे त नागिन है ना? कहा? नागिन है, जेके डस लेली ना, उ लहरो ना आवाला। तोही डस ले, तोरे लहर ना आई। देखई लायक बाऊ तू। देखा लायक हो तो पता नहीं कैसे नसीब जर गल हमरे बेटवा के तोहार बियाह कर देली। हमार नसीब जर गया कि ऐसन घरे आ गईली, हमार किस्मत काहे चल जाई? उधर के आइल ही का? तो भाग के आइल ही का? तो जो तो नसीब जर गल, जो दूसरे जो शुरू शुरू माला ने खूब पतिया होता। बहिनी हऊ, अकेले हऊ, तोहर मन, तोहर धीरे धीरे कला देखत हई। तोहर कला हमहू ना जानी ना, हमहू तो जानी कि तू हम बिटिया माँ तोह बना के रखब, लेकिन तू कभी पतो बिटिया ना बन सकनी, सोच ले यार। तू ओला चलिए ना कर तू बनी। तोहर चाल ढेर निक तू अंतर त करत बिटिया के दबका दबका घुसेर घुसेर दे तू। पतोही के लखन जब देखत कवन चीज, कवन चीज बिटिया के दे देली? बाजारे सब वाली बिटिया के रखेलू, हाँ, बिटिया के काम दे। बिटिया के कुछ ना देले, ज्यादा बोलली मत। ज्यादा बोलली नहीं। बाजारे आज तक हम कबो गइबे ना करे, बुढ़वा जाला बाजार करे। बुढ़वा गठिया के लेके आवल, बुढ़ऊ ते उठा उठा तू ते देलू ओके। एको दे हमसे पूछल तोरे बुढ़वा से पूछ ले, कलिया के मत देले, हाँ, कबो मरिया के देले बुढ़वा? पूछ ले कबो। लिया के देल हम बुढ़ऊ। हमें नहीं खाली लोला गचकावे नहीं, आज तक बुढ़वा के जंगल में खुद कमाई जिन बोला हमसे, समझलू ने? हम ना बोला तो के जोन करे के कर ले। ना बोली, है ना हमार माई बनल है, ना हमार सबत बनी है, ना बोली। यानी हमार सास बने के कोशिश कैले है, ना बोले। तो बताई, तो हम भगाई देब, कि तो तू रहबा करबू, कि तो भागी जइबू आज। आइलू लेके आइलू हिस्सा, हमार हिस्सा देले का, कि तार माई बाप हमार दहेज दे देले है। आइलू एक साड़ी लेके यहाँ हमारा उतार पहिनत बाऊ, अब बतियावे लायक ढेर हो गइलू। भिखारी घरे का, यहाँ के कबो आँखी देखे ले ना रहलू, यहाँ के आँखी देख के उलट गइलू। माई दिन में खाली गली गली घूम घूम के मजदूरी कैले, आज ये रानी बनी है। करे प्रीतिये। हाँ बाबू। गड़िया ना चलत रहे, तेलवे ना का एमे? पंचर त ना हो गई गड़िया, और तेलवो ना भरैले बा त का होई? ते वो तेल ख्याल है ना, तेल भरावन के तोहार जो उतना दवाई रहे, कुल पैसे दवाई में चला गए। अब एक बात कहे। त का पैदल चली का? अब पैदल चला है, परे सुन पहले एक तेल भर। ना जाई। पैदल ना जाते, नोखे के भाई ये पैदल ना जाते। बुखार इतना तेज है, चले का मन ना कहत। मनमानी के काज यहाँ तक भोगत है, हम भोगावत तो बिना खाए पिए लिया के गाड़ी तेल ना भराए पाए, पैसे वो खर्च हो गए, खाला उतर गए। अब ये करने हमके बहुत तेज बुखार है, हम पैदल ना जाई। पैदल ना जाई, त ऐसे कहा तही, खाना पीने खाए, दवाई समझ खाए, समझे? ठीक। अब उतने पैसे में देखा तब तेल ना भराए पे, अब कैसे चल, चल पैदल चलते। नहीं, गाड़ी से ले चला, हमका रस्तवा में दवाई खाए का? अरे राम, गाड़ी से नहीं ले चली, उतर यहाँ सकतू तू ने? नहीं, तू उतर के चला, हम बैठले रह। नोखे के बिटिया भाई बाटे, तू ही यहू एक है। आवा। चल यही बतावे, अब हम तेल नाई बाटे करे, कौने जनम क बदला लेत है रे? बाऊ ना चले के मन पहली बात मनमानी करबू तू, हरका बार जन मनबू, रात भर मोबाइल देखबू, बुखार न होए त और का होए? खाली बाबू को भूजे, एक जनी बाटी पतोह बाटे है, बिना खाए पिए देखा त ई हाल भई बाटे है, हाँ? का करी बाऊ, जल्दी चला, भूख लगल है, दवाई खाई। अरे बाबू के लाडली बिटिया, हम कहा तही चलत तही, अब पैदले चलब, आखिर का करब? एमे हम तेल कहाँ पाए टंकी में? पैसा ले है? बाऊ, ना चले के मन करत है, यही से बैठल है। बाऊ, ले चला। चल तही, पहले चल दे, कुछ खाना पीने बना है, पहले खाए के दवाई खेतई। बाबू एकदम हार गए हैं। एक हे बेटवा बाटे, ओकर कुछ सरियाते नहीं ने, पतोह बाटे चुमार कोलरी रहत है, और मेहरारू हमार बाटे, तोहार महतारी भैया हमें के कुछो बोलबे ना करबा, डटबे ना करबा, त का होए? बोलत तो तोहू कहीं मनमानी तो करता हूँ, हाँ? मोबाइल देखे का जरूरी, टीवी देखे का जरूरी बा तोहे, हाँ? खाली मैं भूजे भी नहीं लागे हूँ। अब ऐसे बतावा, हे भगवान, ये सरवन भाई यही नहीं, सरवन भाई हम बतावा, जैसे महतारी बाप के तीरथ करावत है कंवरी से, वैसे नहीं ए बाबू, कांवर पे तो के लेके चलम ना, बीमार है। अरे अब भाई बाबू के मुँह आवत है, खुदे बताओ, ये तो गाड़ी लेके चलता है। बाबू इतना बरियार है। बरियार है तो उतर के चल तू बिटिया, का करे भूजत हूँ बाबू, कुछ खाए पिए ना बाटी, का लेके देखत हूँ। ठीक है बाबू, तब उतर जात है। हाँ, उतर जे। अवई। इतना नहीं हो रहे, बिटिया बाटे, उतर नहीं आ सकत है, हम पैदल चला, चलते। जल्दी जल्दी गड़िया लेके चला। अवई, अवई। अवई, कैसे चली? देखा, अरे, गिर मत जइहा। गिर तो जाबे करब, तू सब मारे पे लगा बाटे हमें, समझो? मतलब एक समझ में चल लगे तो। प्रीतिया? का बाबू? बाबू हो? हाँ हो। घरे पहुँच गेली जना? हाँ, नेताजी पहुँच गए है, समझू? अगर माई खाना ना बनैले होई ना, हाँ। तो तू फटाक दे बना के भुजिया रोटी दे दी। अरे, बहुत सही कहा तहू कि हम तोहे खाना बनाए दे करे पगली। उतना बेटउआ ना परेशान करत है, कितने निहुरे कहे ते बताओ, ते हमें ऑर्डर देते खाना चली बनाई हम। बाबू अब बीमार है ना, ठीक हो जाए तो हम तोके बना के देबा ना। अरे भगवान कहते जल्दी तू ठीक हो जा तू जानू। हाँ। चली खाना बनाई हम। अब उन्हें के भौजइये के ना कहते, तू माई के ना कहते, तू खाली हमें परेशान करता है तू, हाँ? भौजइया ना लड़े लगेलिन तो का कही उनसे? हाँ, बिना खइले रह जा, लेकिन कहे ना। बहुत सही, हम बनाई खियाई देत बल्कि ठीक बना। हाँ, चला तोहे चक बना खियाऊ। बाबू बस रोटी भुजिया बना दिया बस। करे तै हमार बिटिया एक दुश्मन है पगली, तोका बाबू के ऊपर तरस खा चाहे दया आवे चाहे तै हमसे खाना। अच्छा बाबू, तू का चाहत हो कि हम मर जाई? नहीं त मर जी न भाई। तब फिर? समझे, अब जिन मर। हाँ, तब बीमार है। पहले हम मरी तब मरे तई, समझे? ऐसे काहे कहत हो बाबू? अरे पगली, बेटवा को उतना ना मार जितना तोका मारता है, ताही के देख देख के जिया तही, उन्हें तीनों जना हमार दुश्मन भा हैं। हाँ? सही कहत हो बाबू, तोहार दुश्मन हमरो दुश्मन। तोरा ने? हाँ, हाँ, सही बात कहते। तोर मुँह देख के बड़ी माया लगत है। मना कहते काक पड़ा के मारी झूला गिर पड़ता ने। बाबू, इतना तेज बुखार आ, गिर जाए तो चल बस अब बाबू। नहीं, नहीं, बस बिटिया, तू पहले चला, कुछ खाना पीना उन्हें बनाए होई, बनाए होई, न बनाए होई, चला तू पहले उठा कह के दवाई खा। बाबू, तो बनैबा ना, रोटी भुजिया बना दिया, फटाक से दवाई खा के लेट जाई, हाँ। आराम हो जाई, फिर हम तोहू के बना के खियाई ना। हाँ, खियाओ ने बाबू, गलत दवाई दे, हाँ? आव, अरे राम, तोहे देख। गजब हमार बाबू, गजब। हमार देवरान जेठान सास ननद भाई बाटी। कहो हाँ? बाबू, ई कैसन बात बतिया? माई से लड़त लड़त तोहके ना आदत पड़ गला, माई से लड़त लड़त हमार दिमागवा ना हैंग करे लगा, जानता हूँ? सही कहत हो। हाँ, चला। तू मेहरारू रहता तो पता नहीं कितना लड़ता। सही है, सही है। तू बेटवा हो, तू पता नहीं कितना ऑर्डर दे तू। आवा। अभी कुछ ऑर्डर ना देली, तले ऑर्डर दे देली इनके। अवा, अवा चलते खाना बनाऊ न, न बना होए थे, और कौन ऑर्डर देबे तई? ले जाए के इतना दूर तो पैदल लेके आवत हुआ, गाड़ी से ले जाए के था। अरे पगली, तोका सोचे जाए, जब तेलवा ना आए, नहीं तो चला, गाड़िया जल्दी, जल्दी चला। गाड़िया ही छोड़ दे। हाँ, छोड़ दे, चला। हाँ, गाड़िया हमें चले के ना मन करत है, इनसे छोड़ दे गाड़ी, चला घरे। भाई कुल करी, भगवान कहीं ना कि हमरे देवरान जेठान ना रहन, पता न कौन हमार उद्यम का नत पढ़नी है। रोज कर, कर, कर। खाना बनाए के दे, भूज के ना दे दे सबका कर, खाए ले सब सुन के। नौकर बनाए के सब रख ले, रोज करा, प्रतिदिन करा, करते रहा। काम कर रे, काम कर रे, कितना काम कई जाए, हम आई करवैया है अकोर से। खराब भलो। ए, का हव? खाना दा। का खाना बनल हव? का करत रहलू है? का करत रहली है? हाँ। सुतल रहली, हमार मूड़ पिरात और का? अरे यार, रोज तोहार मूड़ चुप रहा। का चुप रही? ज्यादा बोला मत। खाना दा और का? खाना ना बनल हव। का खाई? जा अपने माई करेजा खाए ला हुई। ए मामी, हम ही दे दे। का? खानवा। खानवा ना बनल, अपने नानी से जाके मांगिला। चुगलखोरी त नानी से करा ला जाके। तब यार, अब दिन भर खेते में काम करके अइली तो का खाई बताओ? दिन भर काम करे का करी? बोलबा तू ज्यादा? तो चिल्लात का हो? बताई? अरे यार, आँख दिखावत हऊ इतनी बड़ी बड़ी। आँख दिखावत हऊ, बड़ा तेज भय रही है। जा अपने माई से मांग ला वही खाना पीना, ठीक है? नानी से, माई से। हाँ, हाँ, जा नानी से, जा। जा, जा मांग ले। बड़ा आइने है, हम आर्डर डोलावे, इनकर हम दब्बू है, हमरे ऊपर रहियन आदमी है, अंत है। बड़ा आइने है, बहुत तेज भल है कि खाना दा, खाना, खाना ना घंटा दे दो। आज झुराइबा, बापवा झुराई, तोहू झुराइबा, बहिनिया झुराई, बहनवा झुराई। हम तो चोरी से, इधर से उधर से चोरी से मंगाए ले, चाट ओट चाट के सूत जाब खाए पी के। गए रहन अपने माई के, जेन अपने माई के चाहे जौन कहे, हमसे का मतलब हो। जा। ला माई ले, ला खा। तोहार सबके ना केतनो खियाई तबो तोहार लोग के भरबा ना करत, उनके पेट है कि मड़ा हुआ है। एकदम उबिया गेली हम करत करत संझा सवेरे दोपहरे तोहार लोग के जब देखा थे बे, बे, बे लगौले रहलू। पता नहीं कितना इनके सही में कहला बकरी इनके नमवा है, दिन भर खइये, दिन भर हगिये, दिन भर खइये, दिन भर हगिये। बस खाली चार पैसा के लालच में तोहर लोग के रखले हईला, नहीं तोहर लोग के बेच बहाई दे, दे दे चिकवा कुल काट के ना बेच देतन तोहर लोगन के। ऐसा ना मुँह भी आ गई ले, ले, ले खो। इन्हने के चला ना तो इन्हने हमहू के खा जा। आज इन्हने के साथे बकरियो से बकरी हम हो गईली, एकदम चिचुक के छोहाड़ा हम हो गईली। नानी, ए माई, खाना दे। खाना दे? हाँ। जो अपनी मेहरिया से मांग ले, हमसे का खाना मांगत है? अरे घर लाली है, भगा देले से। भगा देले? हाँ, कहा थे मामी अपने माई से मांग ले। खाना बना अपने माई से जिंदगी भर माई तोके खाना बना के देई, कल चुल कहले हाथ जा रहा बदे, ई बता, तो इतना मेहरी का तोके डर पोक भइले कि मेहरी के तो डरा के यहाँ आवत भाग के, अरे मल्ले हो तो दू हाथ ओकर कल पटवा लाल हो गयल होत। तोर बाप हमके अगर हम तन्नी से ऊंची आवाज में बात करी, ऐसन मार मारा कि हम उठ के बैठ ना पाई। आ तोहर लोग मती, तू लोग तो भड़ुआ है, तू लोग के मेहरू के पल्लू में रहा वाला आइला है। ते हिम्मत दे माई तो आज तू दू थपड़ा मारी कस के। ऐसन कर ना, उ बैठल हुई ना, जब अगर बात दोहराओ, पाट पाट दू तीन पड़ाका मारा। चल। सुधर जाई। चल। तोर मेहरा तू जो कि हम जाई। ए नानी, हम का करी? तू का करबे? जब मम्मा मरी है ना, त देखे। ठीक है? तेरे भी ससुरा तनी हिम्मत रही ने। ऐसे न तू मारे हम देखत हई। अगर तोहरे ऊपर कुछ हाथ उठाई तब तक मुन्ना घवाई दे। हम हाँ, चल। चल, चल। चल। तो मत लपटिया जाए, तू भयने है, पहले चल मारिए, चल, चल, आगे, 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 चल, चल, ठीक। रुक, रुक, रुक। वो खुद ही डराता है। खाना दे दे, माई से ना मांगत हवन कि खाना जाए के माई से मांग ले, खाली हम्मे भूजत हवन। कमाई से लिया लिया मतारी गुचेलत हया। हाँ, मेहरारू कबो पूछला कि तोके का कमी है, का ना कमी है, का जे टिकुली चाही, का ना चाही। जिंदगी भर हम चली सास ससुर के भरोसे रहे, नैहरे भरोसे। हाँ, ऐसे अच्छा बियाहवा जिन कइले होता, सबसे बढ़िया रड़ुआ रहल होता, इतना दिन तक केहू ना पूछले थे और केहू ना पूछले होत। दिमाग खराब करके रखले हुए ना लोगन। आयल हन बहुत सब तेज भेल हन। का? अरे, बहुत हो, बहुत हो। हाँ, मारो, मारो, मारे, मारे। अब, अरे, अरे, ए, नानी, नानी, जल्दी आओ। जल्दी आओ, मार होए लगी। अरे माई, देख ले, देख ले माई। तोरे इतना हिम्मत, इतना हिम्मत, हमरे बेटवा के हमरे सामने मारत है, तोरे इतना हिम्मत है? ज्यादा बोलबू? अब परबल है कि मेहरारू है रे? ज्यादा बोलबू? हाँ। हाँ? हाँ? अब्बा तो लोग बतावत है, हम ना बना के देखावत है औकात, रुक जा। अब कहाँ जाती रे? का रे बेटवा, हमहू को मारत बा, का करी? अइली, पहले मल्ली घासा घास दू तीन मुक्का मल्ली है। करे रे कि हल्का? बढ़िया से। अरे मरता रहे तो ढेर मल्ले हो तो उठ बैठ ना पावत। तब तक हमार टंगिया पकड़ के लूझ गई लो, बरवा पकड़ ले ले। अरे ओकर माई का खा के पैदा कइले है ओके रे? देखो रे, इतना ताकत हो, तो मरैले है? नहीं, हम खाली देखत है। बरवा देखत रहो, का मारा, मारा। तू ये मम्मा के मार अगर ना पढ़ाए होते, और मार खाते हैं। वही सही है, हम मराए तो गइली बुढ़ाई में पतोहू के हाथे। बरवा पकड़ ले ले रहा, का करी, बरवा के उखड़ जात तब तगड़ा हो जाई। सही है, कहते बेटवा बियाह हो रहा होई दूसर का। हम जात हई भाई, इहे लफड़ा होई। बोलली ना। अरे देखा, उ नटवा डर के मारे भाग गए। का करी तब बताओ माई? अरे का करी, बस कर, बस कर, तू ले रे। अरे, ई का, अरे? अब एक महीना बनाई खाई। अरे? हाँ? अब ना बनाई खाई। ई का? बाटम। ई का बटबी? ई हमार हला, ई भीख मांग के खाया। अरे? अकेला। ई का? ई का? बस तेरी ना हो, दूध गरमावे के। पकड़ा। ई कैसा? ई का? ई रही हमरे हाथे में रही कपार फोरे के बनी। तोहर सबसे पहिले कंच दऊ। अरे? पकड़ा। का होत हो? ई का होत हो? बंटवारा होई, न बनाइब खाब एक में, हम बताए देती, समझ में आया? तोहार बाऊ देहलन बर्तनवा ई। केकर बाऊ देहलन? हाँ? अरे तनी हम बड़का बड़का ई लेते न, ती ती हम्मा देते न, ई का होत है रे? इतना सही है ना? इतना सही है ना? हाँ, वो बड़की थरिया जो है ना, वही वाली, गिलसवा वाली। अरे, अरे, फुकम ना, कैसे तो मेहरी ओरी हो गई रे? ये भगवान, इन्हें मिली भगत रहे ना, का दूर? सही है ना? हाँ। अरे, आओ, आओ, आओ। हाँ। देख ले माई। तो का फुकरे, तू मेहरी का बर्तन अब लेके अरे हम का देखे, हम पकड़े ना देखे। अब भाई तक कहते बड़की थरिवा ले, चिमटवा ले, कलछुलिया ले, ना, ले, चमचवा ले ले। हमरे नैहरे का हम बाटे। कहाँ तोरे नैहरे का? हमरे नैहरे का हम बाटे, और बताओ। कहाँ तोरे नैहरे? काहे ना नैहरे का? कुछ ना, घंटा लेके आइले नैहरे। तो हूँ घंटा लेके आलू ना, जानत रहली का कुल उद्दम करके आलू। तू उद्दम करके आइले नैहरे से। भाग परा के लिए हम मत ना मार, तोर मुंह फूट जाई। सास के मल्लू है, मरी गइल बेचारे बिना खइले आई नहीं। तो हूँ के पीढ़वा से मारब अभी मर जइबू। ई सोच ले। तू ज्यादा बोलबी, हुआं घूर दे पीढ़वा। अब अपने से बनावा खा, अपने से बनावा खा। अरे हमार भाई बिटिया बना के दे रे भाई, हम तोहार रोकाई गइल बिटिया, सुतल है, सुतल। अब वही हम 50 जने के बनाए के खिया सकीला। चुप रहा तू। अरे का मारा थी रे? चुप रहा। बेटा, दस का मार रे। बता। अरे माई रे। बाप रे बाप। ए, ए समय इन्हन के जमाना चलत हो, अगर केस कर दिए ने तो हमन के चक्की जेल में पीसे कोई। दहेज में जाबा तो लोग। अच्छा बेटा, वो अब ना बोलो। यही मारे कुछ ना बोलत ही। दोनों के दिमाग खराब है। कैसो हमरे सर का दर्द बन गई है, समझे? ए नन्ना, ए। दर्द लिया दे। कान, कान। हो, वो बंटवारा होता है। केथा के? बर्तन और तो मामी बांटत है। अरे नटवा, तै देखे है कि झूठे झगड़ा लगा? अरे हो, मामी मम्मा मरबो की नानी मारी। हाँ? हाँ। नानी के मारे? हाँ, बंटवारा हो जा जल्दी। अरे राम रे। सही में बाबू, जल्दी गाड़िया खड़ा कर, चल, हम बच गए ना, हम मरते। चल बे। ना, हम ना जाब। आया बे है। अरे नहीं। बतावा, भैया जीते भौजी ना आड़ भाई, हमार कुल जमी जगह कुल हमार है, ए बांटत हन है, एक जने मेहर बसा जौन बाटन है, मेहरारू लिया के बांटत हन, हमरे जौन बाटी बोल हन पावत हन। हे प्रीतिया। का बाबू? चल, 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 चल देखी त आवे। चल। बोलबू? बोलबू ज्यादा? मार, मार, भुजवा से फूट दे मुंहवा। काहे नहीं? काली माई के तरह अइले लड़ाई, अइले नहीं। का करे करिए खोदरू है, मुसारवा काहे करिए खोदरू? अरे घिउ के लड़ुआ टेढ़ो चलाला। तोरे पति ना जाओ, जोने घर में घिउ के टेढ़ो टेढ़ो चलाला। हाँ, टेढ़ो चलाला, टेढ़ो चलाला। पता रहलो ना, तू बियाहवे ना करी। हाँ। अरे चुप का। मरते ना फुकाऊ ना। अरे। मेरे पास हुआ मार। अरे, छोड़ दो, छोड़ दो। ये ले, चुप, चुप, इस बार। ए, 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 ई का होत रे? अरे माई, त का होत रे? हम तो अपने देख रहली मार। ये बाबू। देखत ना, ये खेत बाबा। बाबू, हमार तो बुखरवा उतार गइल, कुल देख के। ई का होत बुखरवा भाई? तोहरे ना, हमरा उतर के। देख ला, ये बंटवारा करत है घरे में, देख ला। अरे पल्लुआ डाल लेती ना बाबू, आई ने। का करी बाबू? अरे का पल्लुआ डाल रही मेहर बसा सिंह? सब हाँ? तो हंसवावत मेहर बा। बसा, अब का रह के बाटे, का बाकी रह के बाटे, कहो? जेकर रहे तारा उहे जाए मारा, हमार कुल जमीन जगह कुल हमार, हम बिटिया के दवाई आने गए, मरी जा चुका, खाना पीना ना समझ दे, जियान जाता है। मारा तो बुढ़ाई में पतोह का दे, मार का दे। अब तू यह का भरे? ये तो का बाबू, अच्छा तू बतावा, हमहू मनई, हम बीमार रहली, बूढ़ा गने हमार झोटा ओटा पकड़ के कहा थी, "कूट खाना बना पाऊ, हम अरे इंसान ना है।" नहीं, नहीं, तोहार अरे? कसम झूठ बोला तो, हम नाई कहली है, झोटा ना ऊपर ली, खाली कही। चुप रहो। तो काहे हो बे? अरे बुढ़वा, तोही कहले ना, हम बकरी चिल्लात रहली, तू जौन कचौड़ी बारा बना कहला, हम कहली, "जा दुल्हन तू बना ले, हम जाते बकरी ले सर, ये तने में लगल है गरियावे।" करे? अच्छा, आज तक हम हाँ बोले भाई, नहीं है। हाँ बाबू, भौजी बहुत खराब है। चुप रह। हमरे बिटिया के मालूम बा, कह दे दूसरे से ओकर जिंदगी खाए नहीं आवत हाथ गऊ है, बतावत है कि चुप रे। अब कहो, हे भैया, तू कौने माटी के बनाया है? अरे, हमहू तो खेते से ले, हमहू खाना पानी ना मिलल, बतावा ए का करिया? बाबू, अब तू का लेके बैठा है? भैया के गर्दनिया पे देखा, भौजी मरनी अपना। ये मरले से ये है, देख ले। करे तै मारे है? जाई मेरे बेटवा के, हाँ? एक का बेटवा है हमार, ये चली दूसर ले आई। ऐसन का दिमाग हमार बिल्कुल खराब है आज। हमरे रात में मेरे बेटवा के मारत हो, हमें तकलीफ ना होई? बेटवा के मारत है, हमरे मेहरारू के मारत है, बिटिया हमार मरी जात बाटे है। इतना बतावा? पीटी पूछ के तुम एक बेटवा पौले है। कहो भैया, बहुत आशा विश्वास साथ तुम्हें पैदा कह रहे हैं, तनके पारियर होबा तो आज एकदम गोबर हो गया। अरे बेटवा कहाँ शर्म लागत अरे है? मरा, मारत बा तब जन का करबा? अब जाए केस उस कर दी, तो एक, दो, तीन, चारों जने चल जाए, इसे वही में बंद हो जाए, काला चक्की पिसवाई तुम लोगन के, दहेज प्रथा में दावा के साथ बोलत बे। हाँ। और? तैसे करे और लात खा जाना, ई कुल का कुल कोही कोहा कुल खरिए बेल न चौक ले बैठे। ये अलगजी करत है, देखा जे जना नागिन बनल है, अब बहुत सीधी बनल। हाँ। हाँ? हाँ। काहे के? काहे ना करी? हाँ? कैसे बोलत है बाबू? बहुत तोर बनावा है, तोर भाई बाप दे रहे, तोरे नैहरे काहे लेके आल है का जानी? काहे ना कुल अपने नैहरे का चाहिए, ई बात, ई हमार लड़का भला हम ले ले रहे, ई में अछवानी बनाओ बदे ना, कहत हमार माई दे ले हो। माई देहे बाटे त माई के देहे बुहे ले, घर पर छोड़ा हमार। ई पूरी छाना बदे हम ले ले रहली, कुल अपने लगा आवत है। छाना पूरी, पूरी छाना तहु दू जनी बिटिया मरी जात है, आ दू दिने खाए होई घमाई। अबे घरे अलगलझी होत है, बड़ी की चाहे। पतोहू के रहते हम चूल्ही में मूड़ी डाले जाई, अब ये सब कहीं पतोहिया के हाथे ना भरा तो खाना बनावत हो। अच्छा, पतोहिए ना बने तो का करे, हमने मर जाए उसे उपवास करके? मर जो बुढ़वा तो मर जाते तो हम राह मर जाए? हाँ, बुढ़वा तो मर समझ में ना आवत हमरे हमका। का दिन मर जा दूसरे के यहाँ। ये दूसरे के। यही याद देख ले, देख ले, कितने देख ले बेटी, कितना झूठ। अरे। देखा बाबू, झगड़ा लड़ावा जिन कैसे। अरे लड़वा, हम मर जाब तो दूसरे के जाबे तो हम जियत हई। बाबू। हाँ? ई भौजी झगड़ा लड़ावत है। ई झूठ बोले था, हम कहली तू मर जीवा तो हम कौने और का हो, अब के हमारे दिन रात के रही। का करे, मंथरा काम करता है ते लड़वा। मंथरो के माई है। ए, देखा बाबू ज्यादा। नहीं। हाँ, बोल भाई, इधर आवा। देखा, देखा बाबू, तो आवा। हमारे नहीं देख रहा। आवा, बताई तू है हम। देख ला, कैसन एकदम जैसे लगत है कि कहत रही कंप्लेन कर दे, चक्की में पिसवाओ। हाँ, कहला कि चक्की पे ले चल तो हम लोग के आटा पिसवाई। अब हम चक्की कबहूँ पीसे ना है, अगर चक्का पीसे तो होई तो हम सब खाए भी ना मरे, आटा घरे रहते बिटिया हमार हमारा तब का कर जाए? हाँ? जेले में चक्की पिसवाए। अरे ना, जेले में ना जा बाबा, तक हम जेल देखे ना, ये जवन कहा वही कह जाए का तब? तब? हाँ? बड़ा तेज बने। यही मारे तो डराए को था ने। बटवा, बाटब, अबे कुल। के बाटे? बटबी? और बाटब। का लेके आई लई? बाबू, हमार बर्तन कुल जने मिलके इनका घूर दे जाता। रह जा। तू बटवा, तू इधर आओ, इधर कर, कर, हटा। अब के तोहे कहे बांटे के? हमसे पूछे रहू? हमसे पूछे रहू बांटा तहू? देख ला, देख ला, ससुर के हमारे ससुर, हमारे नैहरे। कपड़ों को पाइप गई ससुर के। हमारे नैहरे। सुना रह जा। शर्म लगते ना तनको। धो के पी गई ना पसा के। ई हमरे ससुरारी का है। देख। हाँ? हमरे ससुरारी का है। बंटते ही है, बंटते ही। हाँ, बस। हाँ, पलटवा ले लई, हम ले ले हिला। हे, हमरे मलकिनी ले रही। खाओ जो तोहर मिलल है, सब बांट। एक काम करा। हाँ। हई कटोरवा ले ला, भीख मांगत परी, मांगे जाए के लोग। भीख। हाय, हे बाबू, हमरे भूख लगला, हमरे बेलना चौकी दा, हमरे रोटी बना के देखा, पहले दाई, हमरे नैहरे, उ ससुरारी का है। का लेके आल हूँ का? बता। देखा, देखा, देखा बाबू, देखा। आय रे बाप। रखा का? हमरे बाबू के देखा चढ़िया में। रखा। देख ला, निकाल लेती ना, क्या जैसे लगत कि बड़ा तेज भइला है। चक्की पीछे कर दी। अरे, तै खोके दर्द खोका तै। बाबू, वो बुखार है, लाइक, देख तू लेके अलगे रहबा कि ना? अरे बाप रे। अलगे रहबा ना, एक काम कर ना। ये मात्रा कहाँ से रही? कहाँ चली, नैहरे चली? अरे चुप रह, हमरे बिटिया कोरोना होई के भैया। हाँ, बोला। जय भैया। तोहू चलबा। अरे कैसे जइया? हमरे बेटवा के दूसर बियाह करब। तोहू चलबा, चलबा कि ना? नहीं, ना जा। वो ना जाए। केस करी? हाँ, जा कर दा। हमार भैया ना जाए। चलबा ने? नहीं, केस मत करो, लेकिन ना जा। चलबा, चलबा ने? ना जी। ठीक है। का फांद है भगवान हमरे घर में। जइया, केहू को नजर लग गई क्या? मेहरारू वाला तो हो गया। बोल तू का? कहाँ जाई? बोला, अब बर्तन चाहिए? नहीं तो लेके जो बर्तन चाहिए। तू लेके जो भर ले। हमरे बेटउआ के छोड़ दे, दूसर बियाह कर, ओकर काहे बेटउआ छोड़ दिया ऐसे ही? जैसे रहल वैसे बेटउआ कह के दे हमें। जा, जा। कम से कम लेके जा, शांति न करा। काली माई के तरह। चली जा तू तो घर शांति मिल जाए, हाँ, शांति मिल जाए। अच्छा, ये बता, आई ले तो कैसे रहले, तो काली माई की तरह टिटिरी ऐसे ना? हाँ। अच्छा, टिटिरी रहले, ई टिबिया हम कैसे रहने हैं? जैसे मालूम है, बीमारी होइगा, दमा के खांसे खांसते रह जाए। तू आइलू मोटवा देहलू। एक खियावत पियावत रहे। ना, बाबू खियावत नहीं, हमार बाजी का एकर मतरिया नंगिन हो, ऐसे ई नंगिन हो। जैसे मतरिया छहर बाज, ऐसे बिटिया छहर बाज हो। नंगिन नंगे होती, और नहीं कर, ई कुल लेके जेते नहीं रे। हाँ, ले ले, ले जो, जो बजाए लेके घूम। लेके जेते। हरिया लेके पीट गाँव भर। हाँ, ऐसे जाब थोड़ी। कुल हमार बनवाया है, घर दुआर खेत के कुल हमार बना, तो बर्तन लेके जे, लेके जे, ले हे पचाहर काट दे हे, तोर बाबू मरे। का है? पचाहर काट दे। काट दे, तो लोग के जियत ते रही न कह दे, एक फोटो सजा के माला, कह दे मर गई। अपने माई के, तोर माई भाई बुढ़ाई गइल, उनके चली। ऐसे कैसे चली? बोलत है लो उनके पचहरवा पे चली। का बताई? बोलत रोगहा, तू तो नहीं तो काल हो। अच्छा। तोहरे साथ के नाते। रात भर मोबाइल चलाओ, चैटिंग कर रहे नी। दे रहे हो का? उतना आजादी दे है, हाँ? का कहते हैं? ओकरा मोबाइल ना हो। अरे? ओकरा मोबाइल ना हो, झूठ बोलत है। झूठा के कह दिन, जैसे माई के लगा देनी है झगड़वा ना। अरे बाऊ, अरे बुढ़वा, अरे बुढ़वा, ओकरे कहाँ मोबाइल हो? हाँ? तू झूठ बोलत है, मोबाइल कहाँ हो? अरे रे। अरे बाबू, अबे दवाइया दी आगे लेके आइला। अरे बाबू। हाँ? अरे बाबू। फिर अब देखबे? अरे माई रे देखबे? बेचारे। बुढ़वा बोले, बुढ़ाई में ना ढेर बौरा गले के मारा तो पहले कर मोबाइल ले ले। अरे ओकर मोबाइल ना हा। मोबाइल ना ने? नहीं, उ झूठ बोलत ह। बड़ा, बड़ा तेज पहिना है। मोबाइल ना तू आयु का, का भाई? अरे बुढ़वा मर जइबे। अरे, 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 अरे। हट जा बे। देखा, चल, हट जा, हट, हट, हट जा, तो माई मारत है। हट जा, हट जा। भैया, समझे? सुना था फुकौना। हाँ? ई बुढ़वा पतोहिया। हाँ, पतोही के राखे। हाँ, खला पतोहिया। मतलब ओकर लांछन लगावत है। तो कैसे तू, उ कह देले तो मान गेल, हमार बिटिया से मोबाइल लेबा ना कैले, कैसे कह देला? मोबाइल ना लेबे? नहीं। नहीं। करे? ई बताओ। का हो? का हो? हो रहन देत हूँ। कैसे तू चिल्ला ये चप्पलवा खींच खींच मार। अरे, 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 माई रे, फाट गया। ये भौजी का सुन सुन के लेता है, ये ये लड्डुआ मुँह में डाल दे। ये डाल दे। आज फैसला होई के रही। कब हम तोके ना बोले रे, आ तू पतोह के सुन के हम गरियावत है, मारत है ना। अब तो हम बताई तो फुकले। अब हम तोका बतावत ही। भौजी चढ़ावत जैसे अपना बहरखाल वैसे वहू के बुढ़वा के बनावत। का है? अब रह अब बहरखाल ही ससुर बहरखाल बना दे। सुना। बहुत, बहुत ऊपर जात हूँ तू। रह जा, बाबू के ऊपर तू चढ़ता हूँ। पहले तू परिवार है। कितना पनगर हन पता हो? पहले तू झगड़ा लगा देने। पहले सुन, सुन। करे कंचोदी रड़वा, तोर भइवा बपवा मर जाए, गोड़निया तोर नास निर्वंश कुल हो जाए, जहाँ पाए बाटे कुल जाए, तोर जिलवा जवानवा मर जाए, तोर गाँव मर जाए, तोर पुर मर जाए, तोर जिला मर जाए, सब मर जाए, फुकौना। ये बताओ पहले ताई। तोर बहनोइया मर जाए, तोर बहनिया मर जाए। पहले सुन, कंचोदी रड़। तू कंचोदा फुकौना। बताओ, इह तो कहू बिटिया है। तो का उ बिटिया, तो का हम दूसरे का बिटिया ना आई, हम के बिटिया पहले सुन। हाँ। तोरे बिटिया के हम लेके दवाई देवाई के आवत है, खाना अबे तक ना मिले, मान ला, ई बीमारी रही, ना बने। हाँ? का भला पूछा? बुखार बा। बुखार बा। कुछ ना भयल, टोला ओकर बुखार, हाँ? हाँ? हमरा सामने में बेटवा के उछल उछल मारत ह, उ नौटंकी करत ह, अभी गाना गावत रहला। के गावत रहला? इहे गावत रहला, रील बनावत रहला। कौन भतारे के देखावत ह बाहरे सुत के? अच्छा, ई बतावा कि जैसे अपन माई छोड़ के आए बाटे, ते एक माई छोड़े, एक माई पाए बाटे, जब तू बीमार ही रहू, जब आए रहू, तो हमार माई तोहे ना कह खियावत रहे रान? तोहार माई कहिया बना के देहले राड़ी, उ बुढ़िया मर गइल ना, हमरे कपारे पर। तोर माई मर गया, तोर बाप मर गया। तोर माई मर गइल कहिया रे, जदवा पगला। तोरा मर गया, मर। एक बात जान ले। का करो बुढ़वा? मार दे, मार दे, भाई बिगाड़ दे। कोनो मारे वाला सामान ना लेने। हाँ, मारा ला, मारा ला, मार बताई तो। हम बुढ़वा हूर दे। पहुंच गया। अरे, ए, मार दे, टूट जाए। भाई दांत बिगाड़ दे। कहाँ था? ए माई, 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 माई। समझे? माई, अरे, माई, रुका जाता तो हम लोग का अपन में झगड़ा। अरे, सोच ले, हाँ। कायदे से हो जाए। एक बात जान ले। मुआ दे। अबे मुँह जितना ऊपर नीचे हो जाए। हम मार तक दिया के कुर्बान नीचे हो जाए, बूढ़ा हो। केतना लड़त हुआ हो बाबू तू? के लड़त है? तू। अरे शांत रहता। पतोहू को सुन सुन के मार लड़त हुआ। बना के दिया ना, वो नहीं में रहिया, हमन जने अलग रहे के। के? तू हमन में ना रह, नहीं भौजी में रहिया। तो हमार बिटिया है, नेता ना है। नेता नहीं तो केतना माई से लड़त हुआ। बेटवा ना बोलत बा। बेटवा का बोली, बेटवा, बेटवा का पशुआ हो गला। ऐसे रहबे? ऐसे रहबे तई? ऐसे रहबे? ऐसे रहबे? तो ऐसे रहबे? हम ऐसे रहबो के जौन करे तो ऐसे रहबे? हाँ, उतना लेके आई सब जला। काल के आई लई, काल के आई लई, काल के आई लई, बतावा। कबर पिकअप लेके गला टलियो ऊपर के ना सामान आई लई। ये ताला मारे नी। तो हाँ, का बनाए हो जौन इतना पकते? सही। का बनाए हो? का बनाए हो तू? हाँ? बना चाहिए। गरीब गोरबा रहे ओकर बाप, हमहू गरीबे गोरबा रहे। गरीब रहल ना, तो तैसे नाई कर रहा ना, हम गरीब रहली ना, तो तोरा माई के धोती कचारी, तोरा माई के कपड़ा कचारी, तोरा माई के बार बानी खाना बनाई, तार माई में दबा के रखत रही। अपना खा ले तो अपन जूठ हम दे तो वो खाई। एक बात करा। का करी? तू जा नैहरे। नैहरे हम जइबे करा। हाँ, पता रखना लेकिन पता करा। इहे पे भेजत ही। उ राव है। ना, ना, ओकन, लेकिन चला, हमार बिटिया के जा, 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 जा। हे, हे बेटी, हे, हे। ना सुना, ना सुना। नहीं, हे प्रीतिया। ना सुना। हे भैया, मेहर बसा, तुम्हें देख के हमरे बड़ा तरस आवत, बड़ी रिसिव लागत है। इतना मूड़े पे चढ़ाए लिहे इनका, आज घरे के नाश होत बाटे, मारे को नाश निर्बंध कर देता है। ऐसे कर तू जा, जाना? जा तू। बर्तन ले ले चला हो। हाँ, बर्तन लेके जा, और जो नाकी ब्याह को लेके जा तू। जा, यही ले आए बटवाई के है। तुम्हें बेटवा कहाँ शर्म लागत है? घूर बन के बैठा बाटे, अगर चाहे त दुई पड़ाका मारे त पहले चढ़ाए ना होता त आज यहाँ तक ना पहुँची, समझा? दुई पड़ाका मल्ली सुनला ना का कहे से? मारे हो बा, मारे हो बा तू। मरली है, माई से पूछ लिए होता। सही, बहुत सही, वही पे लगातार मारत रहता। अरे तुरंत काले जाके केस कर तू। के? हाँ, वो अरे यार, केस जौन करी कोर्ट कचहरी में देख ले भाई, तू जाओ, तू जा हटा से। बर्तन ले लाओ, चला। तू जा ले हटा, हम अकेले जा। जा तू यहाँ रह जा, ना ही हम। हाँ, अकेले रहे। तो हम पेटवा कहे शर्म लागत है। जा तू भैया। कहे बड़ा शर्म जा, लागत है। जा लेके। हाँ, जा भाई कर, चला, चला। जा बे। बतावा, आए बाटेन है। कुल हमार नाश निर्बंध कर देत है। दू दू दिन खाना खाए हो जाते, एकर रान लोगन पटता ही नहीं बाटे है। जा, अब दुनू जने ऐश करे। अब ऐश करे है, मुँह ना देखबू, मुँह देखबू यहाँ घरे के कब, जब सुधर जाबू, हाथ जोड़बू, हमसे गलती होइ गई, अब ऐसे गलती कबहु न करब। जब गिड़गिड़ाबू, नाक रगड़बू, तब पता चले। आई तू नैहर में अब रह के देख ले चार दिने, और चार दिने वो रान रह के देख ले। देखब हम कितना दिन रह जात नैहरवा। अब चलता ही हम अपन गोरू बछरू करब, खेती गृहस्थी करब, ओकरे बाद जौन हो देखा जाए। जब नाक रगड़ी तब यहीं नहीं, यहीं नहीं।